सूखी गाड़ी पकड़ाई। इधर आवत है, हाँ, ज्यादा बहिनी, तू इधर ही रहा हो, हथिया चाप दे, निकुर जा। तू बतावा कितने देर ए बहिनी सुना, तो हम लोग लड़ा झगड़ा अरे दीदी, तू हटाई कैसे, हमें किनारा लगा बा। देखा, हम कहा था, तू इधर ही रहा, बहिन, देबू कि हम जाई, बतावा। अरे मोरी माई, ऐसे ही सब है ए तो बहिनी, हटा, हमें सिलेंडर दा, हम तो आवा, हम पैसा तो घरा दे बाटी। ई कुकुरिया बताओ कैसे कहा? हम्मा जैसे लगा। आयो रे माँ। तूने? हाँ, रख देत हई। हाँ। औरो भर दे, कितना लई जाबा? अरे रख दे, तू टेंशन मत ला, हम बाटी ने, दो चार ठो रख दे। चला ठीक बा। और ये रख तो देत हई। हाँ। एक बात याद रख्या, अगर गाँव में लइके जाया बेचे, हाँ। कौनो ई टिहनी बिटिहनी देख के पहिला नंबर लाइन। हाँ, और सुन ला। आयो रे माँ। बड़ी गोर गोर दुलहिन घरे में से झाँकत ही। उन्हनेन के देख के का बोलते, आँख ओख जिन मारे। अरे, त इतना हमें छिनरा मत समझ रे, हम बहुत संस्कारी, जब से तोके पाए ही, तब से कुल छोड़ दे है। अरे नद्दी गाड़ू, तू केतना छिनरा रहे, हम जानत ना आई तू केतना छिनरा बाटे। तू बात छोड़, तू बताओ, ये गोहरिया कैसे बेचे, बताओ। देखा, गोहरिया जैसे ग्राहक मिले वैसे बेचे। हाँ। जैसे ग्राहक मिले वैसे गोइठी बेचे। और गोइठी जान ला केतना महंग बा, और जेकरे ना गरज बा ना, उहउ लेत बा। बात तो सही कहती, जब से सिलेंडर महंगा होबे ना, हाँ। सबकर फाट के चार होई बाटे। हाँ। ये तबे लेत है नहीं मारी। हाँ, ई जान ला, इतना जान ला, बड़ी दुख झेले है, एकदम ठंडी, कड़ाका ठंडी में हम लाया लाया गोबर पाथे है। हाँ, बात तो सही कहती यार। आई बात समझ, और कहाँ कहाँ से हम संगहा पाती काट के लाए के ओके कोयर के नाय बाल के ते मन डाल डाल पाथे है। हाँ। हमार मजबूरी परेशानी समझा ना, दिगाड़ू नाई तो बहुते। ना, ऐसे बात ना हो, भैंसिया तो हमही खरीदे रहे रे। हाँ, अरे भैंसिया खरीदे रहे तो ओकर खियावत पियावत के बाटे? हम। यो बात सही। और ओकर पालन पोषण हम करते। और ठीक बा, ला, ला, लइके जा। हाँ, चल, उठाओ, चल। जाना था कितने के देबा? और 15-20 रुपया की एक गोइठी देहा। ले, लइके जा। 15-20 रुपया के? हाँ। चल ठीक बा, टेंशन मत ले ने। हाँ, लइके जा। कुल तो ठीक ठीक बाटे। आ देखा सजवा पी खाई के मत आवा। आयो रे माँ। अरे लताड़े, लताड़े मारब। हाँ, ठीक, ठीक, जात है। हाँ, जाए। बतावा ला, देखा गए तब नदी गाड़ा देखा, हर जगह जात है छिनराईपन कई के आवत है, कहीं उहूँ जाए छिनराईपन न करे। आ जाए द छिनराईपन करी एक लिखे ठीक बा, लेकिन दारू सारू न पिए, दरुआ सरुआ छोड़ दे त हमार जिंदगी बन जाते। चली हमहूँ अब। का बताई, इन्हें नदी गाड़ू जाए, चाहे कमाए धमाए, त गाँव कुल भौजाई देखत हैं। भौजाई देखे से उनका टाइम पास हो, खाली चक्कर खचा खच हवाई लेन, बस बात खत्म, जिम्मेदारी कोनो बात के हइये ना। एकदम हमार दिन जिंदगी रद्द बा, इनका झाड़ू करा, पोछा करा, गाँव धोआ, यही कुल करे को बस, और कोनो काम धंधा हव नहीं। आयो रे माँ। भाई, हम तो एकदम परेशान होई गए हई। आज 2-3 दिन होई गए, चूल्ही आग न बरत बा, का लड़कन के आग भौरा खियाई, कि जहर दे दे, कुल मिले उलट जाए कोर से। हमार तो एकदम ने जीव खिसियाई बा। का बताई, न लकड़ी बा, न गोहरी बा, न सिलेंडरवा भरात बा, का हाथ गोड़ लगाई बनाई देई, न लोन के खाना नहीं बनाई। जब 4 दिन और झुरइहे ना, जब हिले लंगे, चक्कर आवे लाई, तब समझ में आई। ले ले, ऊपर ले ले, ऊपर, ऊपर, ऊपर। आयो रे माँ। कमरा में बेचे लग रहा है का भैया? और क्या? यही तो कैसे कहा। देत है उपरिया? अरे यार, टेंशन मत ला, होम डिलीवरी करी तो घरे घरे। अरे राम राम, होम डिलीवरी करे लाग है? हाँ। अच्छा, ऐसे भैया कैसे बाई? भैया ऐसे कैसे देत है गोहरिया ई? जैसे तू लेवे चाहे वैसे दे देब हम। सुन के देखी कतई ही मनई उन्हें टट्टी त ना डाल है। अरे नहीं, देसी गाय का एकदम। देसी गाय के? हाँ, अच्छा, चला ठीक बा। दाम काम बतावा, सही दाम लगाया। हाँ? सही दाम लगाया। अरे दाम का खुला रेट चलत बा, जहाँ जहाँ जाबू 25 रुपये से कम ना मिली, ठीक ना? अरे राम राम, खुला रेट चलत बा। आउ तू जाबू, लेवे जाबू तब 25 मिली तोरे, हम तो घरे पहुँचाई थी 25, बतावा। अरे वो तो सही कहते हैं, लेकिन सही से लगावा, जानक नहीं। हैं? सही से लगावा, ले ले ताकि। अरे तू सही से लेबू तो हम सही से लगाई दे, टेंशन मत ले। हाँ, लेवा ही मारी कहा था राजू। बैठ लेबू राजू, बतावा। सही से देबत पूरा धइले टप्पा। हैं? हाँ। टप्पा तोहरे बस के ले लेबू पूरे टप्पा? मैं 2500, 3000 माल समझू ना। अरे राम राम, कहता ना, अपन मार के भगाई देबा पूरा धइले। अरे हाँ, इतना गुंडाई चली बा, मोदी सरकार हो। नहीं, सही से लगावा। देखा भैया, न तोहार वाली, न हमार वाली। हाँ। 12 ऊपरी, 12 रुपये एक ऊपरी दे। 12 रुपया? तोहरे बस के ना बा, ठीक ना? तू अपनी सुंदरता अपने पास रखा, हमें सोच दिखाई लूटबू का, हमार मेहरारू खुदे नंबर 1 के बा। रे राम, रे राम, जा, तोहई के बाटा, तोहई बड़ा सुलंड के बाटा। बतावा, लेव के बतावा, दे दी, तब सही सही लगाई, तुम बताओ। अरे बताए तो भैया बहुत करा, 1 रुपया और बढ़ाई दे। घड़ी दे दे। 13 ना पड़ी भैया, बहुत कह सकी तो 20 रुपये, 20 रुपये दे दे, 20 रुपये में चला। चला दे दे पाँच ठे। पाँच ठे? हाँ, दे दे भैया। चला, पाँच। आग लाग बा, जाब हम से ले आई बाजारे से। दो, तीन, चार, पाँच। चला, ऑनलाइन कर देती। हाँ, ऑनलाइन पेमेंट करबू? हाँ। हाँ, कह दे। हमार नंबर लिख ला। हाँ, बोला। 9984। हाँ, बोला और? तमाम 032। आयो रे माँ। हाँ, ठीक बा। जात है ना? हाँ, जा। अरे भैया हो। जा। का बताई, बाप रे बाप, ई त गोहरी ऊपरी सोना चानी भा बा। बतावा, 25 रुपये की एक गोहरी के लेई, कैसे मनई जिए, जेके 4 दिन जिए के दुइये दिन में मर जाई। ई त हाल भा बा। चली, ले चली, वैसे 2 दिन बनाए ना है, इतने में कैसे फूक फाक के आयो रे माँ। चलाई दी। बतावा ले, आज गोइठियो ना सूखा देखात बा, चूल्हा में काव लई जाए के लगाई हम। एकदम। का होइ गयो हो? बात तेरी है, हम जाओ ना बेचे रे, हैं? दुई लेके गए हो, कौन लेबे ना कहीं, लेकिन ले तो पाँच नहीं लेती, समझी ना? अरे नदीगाड़ू, आज कितना दिन से बैठा रहा है कि आज 15 दिन से बैठा ना, दिहाड़ी करत है ना, कत्तो जाए के कौनो काम धंधा करते है। एक काम तो होत हमारे, वो तोहसे ना भय। अरे ना लेथन रे, कुल बहकावत ही न जौन हो की। अरे हम जानत रहे कि त एकदम छिनरा है, एकदम छिनरा। आयो रे माँ। भाई बेच रहे, लेकिन कौन लेते ना रहे, तो का करी हम, हमार कौन गलती हो? कितना बिक्री भय, बतावा, हिसाब किताब दा, कितना कितना बेचा? 5 रुपये गोइठी ले सके ना, बहुत काहे पर एक बात तब। अरे नदीगाड़ू, इतनी महंगाई बा, यहाँ आई के हमसे दू जनी ले गए ने गोइठी खरीद के। अरे। और तू गाँव में गया, गाँव में ना बेच पाया? 5 रुपया गोइठी ली ना, गोड़वा हाथवा गिरे तो पैसा दी, समझ ना है। गोड़वा हाथवा पे एकदम तू कथुआ ला, एकदम सत्यानाश कथुआ लायक ना है। हला नदीगाड़ू है, चूड़ी पहन, आयो रे माँ। एकदम उहे कहा बे, एकदम तो एकदम नालायक परानी पाए है तोहे नदीगाड़ू। ये तो हमरा होते ना हो। अरे डाल ले, ना होत बा, कैसे मेहनत करके डाल ले। अच्छा छोड़ जाए दे। हाँ। चल घरे। घरे चली। अब है, एक बात सुन ला, अब हम जात हई, अब हम जात हई बेचे, खोजे जिन आया हमरे पीछे। नदीगाड़ तोर साथे रहत रहत थक गए, हमहू कौनो मिल जाए, हमहू कौनो साथे। आयो रे माँ। नहीं, हम जाते पीछे, नहीं। नहीं, नहीं, हमें साथे पीछे पीछे ना जाए बा। और घरे के सारा काम कई ना, और शाम के बढ़िया बढ़िया पूड़ी और सेवई बनाए के रख दिहा। अगर हम थका मान आए, नदीगाड़ू तेल लगाए के गोड़वा दबावे खूब। नाही रहा तू उठा। आयो रे माँ। उठाई दे, रहे दे उठावे के। आवा, आवा, हे दीदी बहिनी लोगन, आवा, रस्ते के माल सस्ते में। आवा, गोबर गोइठा लाइला बहिनी, सिलेंडर लाइला। देखा, तोहरे गाँव के बहिन बिटिया देख ला, तोहरे सुविधा खातिन तोहरे दुआरे दुआरे देत हन। अब का चाही बहिनी लोगन, निकरा। अरे बहिनी लोगन, घरे में बाटू का? निकरत जा। बतावा ला, गउँवा में एक्को मनई देखात ना हन। लागत है दुपहरिया मनावत हइन कुल का। आवा हे बहिनी, निकला। हई देखा, सुशीला जौनपुरिया आई गइन। हे सिलेंडर लइके आवा बहिनी, हे बहिनी आवा, आवा। आवा बहिनी, एक्कै पीस बचा बा, आवा, आवा, लइला। का बहिनी, एक्कै पीस बचा बाटा? का दीदी, तू हूँ बेचै लागू दुआरे दुआरे? ला उतरावा, ओजन होई बन जाए। अरे बहिनी रे। जा बहिनी, तोहरे हम कहाँ गए मोटकू जमर रहे? अरे बहिनी, जानत हऊ, एक तो तीन बियाह करस नदीगाड़ा, तीनों भाग गइन। और चौथा अरे राम हो। चौथा अगुआ आई के हम्मे बझाई देहेस बहिनी। बझाई दे, तू काहे ओकरा मुँह मूत के चली जात? आयो रे माँ। हाँ बहिनी, जब तू उही मा के हऊ तबे न ले झेलत हऊ। मा के हऊ धिया तबे न झेलत हऊ। सही रहतू तू छोड़ के ना चली जातू दूसरे के। अरे नाही बहिनी, हमार उ बहुत निक रहेन जानू। बम्बई गएन, ओहराई बहिनी, लौट के अइबै ना पाई गई है, तोसे गोर मोर मेहरारू ले सट गए होइहैं, तो हम पूछत है ना। चला बतिया, बहिनी। वैसे कैसे देत हऊ सिलेंडरवा? सिलेंडरवा? हाँ। हे बहिनी, देखा तनकी ज्यादा दाम न लगाई, बहुत दूर से आवत है और सही दाम बोला। तो सिलेंडर अगर हाई फाई लगइबू तो केहू लेबो ना करी बहिनी। देखत हो केहू ले ना पावत, केहू केतना गाड़ी में भसोट ना बा कि लेके सिलेंडर पे खाना बनाई जानू, सब गोइठी उहे ले ले सुलगावत बाटे। बस बहिनी ज्यादा नाहीं, 30,000 के बा। का बहिनी, बहुत कम बताऊ तू तो। अरे बहिनी, जब ई महँगा देखात बा, हे ई हमार गोइठवा लइ ला। गोइठवा कैसे देत हऊ? देसी गोबर खाओ की? हाँ, लइ ला। चोखा भौरी लगावे में बड़ा मजा आई जानू। कहो, लइ ला। का बिचात बा हो दीदी? सही तो बा। अरे ले ले दीदी, है देखो खाऊ। गोहरी बेचत है बेचारा, मुड़े से गैस सिलेंडर बेचत है। ले ला तू जानू। अरे एक मिला निमहुरा आ रहा है, ये काटा ने। हाँ। उ देत रहा बहिनी 25 रुपये की एक उपरी। पाँच अरे के लेहे रहे। नदी गाड़ू लूटत रहन बहिनी, का लइ लूहू? अरे बहिनी, जान ल तब बहुत सही देत रहेन। जानत हू सोना केतना महँगा बा, सोना तो अरे सोना। ती गोबर ओबर हे सोना बहिनी, चांदी थोड़ी मोदी बाटे। रड़ुआ है, वैसे चाहत हन कि हम लोग रड़ुआ रही, आदमी छोड़ कर भाग जाई, बतावा। मेहरारू कन के दुख नाहीं देखे जाता है, रुक ना के। बहिनी, जब मेहरारू रहत तब न दर्द होता है, जब मेहरारू है ये का उनके दुख दर्द लगा होए। उहे का समझी है, देखत हऊ बहिनी, रोल गोल के ऊपर से नीचे तक झुलाए घूमत है। त उहे ने, बतावा। अरे जब बहिनी। उनहु मेहरारू रात चार मनई में जात उहे गोल्डन गोल्डन पहन के तब समझ में आवत, तब सोना सस्ता उतेन, चांदी सस्ता उतेन। आ बहिनी देखा, जेकर इतनी रुपया होई उहे खाई उहे, जी, हाँ। ई गरीब अरीब के ना मुआई डाली है, एकदम चाहत हन गरीब अरीब आधा जनता निपट जाए। देखबू कुल चीज उहे गरीब कन झेलत है। तब का? अमीर कबो सुने हो कौनो चीज झेलत? उहे कहा बा मंतरी अंतरी देख ला। बहिनी, उहे कहा बाटे कि सिधवा मनई के मुँह कुत्ता चाटत है। हाँ, हाँ, उहे बात है बहिनी, परते में लगा। कैसे देत हो? सिलेंडरवा बहिनी हो। तोहरे बस के बाटे सिलेंडरवा लेवे आ, उहे सिलेंडरवा हम लेत है। पहिले जा तू देखा बैंक में कतनी रुपया रखे हो। अरे राम रे राम, तू तो एकदम हगत हो रुपया की। तब का ना, रुपया के पेड़ बाटे है, ऐसे धुई जाए झकझोर दे। तोरी नहीं तो हम उहई नहीं। बिल ले। तोरी नहीं हम छिनार हई नहीं, एन्ने पट गए, ओन्ने पट गए, बैंक बैलेंस करत हई। पता ही चला था, बदनाम हो तू, हम अपन है, हमें ओरिजिनल चीज खाई थे, ओरिजिनल चीज खाई थे, समझी ना? बहिनी, दूसरे कमाई बुरता खाए चिकनान है, तो बड़ी बोलत है, हम तो खटाई भाई छोहाड़ा चुचुक के हमें कवन पूछिए, जवन गदरान माल रहत वही कुल पूछत है। हाँ। और का ना? का कहत रही नो? अरे बहिनी, तोहन लोग आपस में समझा, हम एकरे मुँहे हम लागे ना चाहे कि 2 मिनट सही से बोला, तकरे बाद झगड़ा कर लेता, बड़ी कुकुर हउ गए। हम तोसे के बोले चाहे, तोरे मुँह तोर हम मुँह ना देखे चाहे। देखो, देखो, बाँचे लाग ना, जेठ बड़ी हउए, लेकिन तनखा सहूर करता ना, जो तै बड़ी है, कैसे करबी, छोटकिन करबे करी। हम तोरे इतने ना बुद्धि में कैसे बोलिए? देखा, देखा, पहले अपन मुँह तो देखा ना हो। ए बहिनी, हम अपन इज्जत ना उतरवावे आए बाटी, तू सिलेंडरवा कैसे देबू, तोरे बतावा, ले इज्जत ना भी इज्जत उतरवाई, देखो, देखो, इज्जत करे। जैसे तोर दूसरा तीसरा पंच। आयो रे माँ। बतावा कितने देर। ए बहिनी सुना, तोहन लोग लड़ा झगड़ा अरे दीदी तू हटाई, कैसे हमें किनारा लगावत बा? देखा हम कहा था तू इधर ही रहा बहिन, देबू कि हम जाई, बताओ। अरे मोरी माई रे, ऐसे ही तब ए बहिनी हटा, हमें सिलेंडर दा, आवा हम पैसे तो घरा दे बाटी। क्या बताओ कैसे कहा? हमें जैसे लगा आयो रे माँ।